शिकवा नहीं कौनो से, कौनो से गिला नहीं, नसीब में नहीं था जौन हमें मिला नहीं। जाइत है बनवारी जी, आपन ख्याल रख्या, जौन हमसे भूल चूक भय होई हमें माफ कइ दिहा। हाँ जाओ, अब फिर देखाई ना पड़ी हमरे गाँव मोहल्ला टोला में, ई तू जाने रखियो, नहीं फिर आए बदल जाओ हमरे मेहररुआ से। इतना मुश्किल से तो पहचाने हन, चुप्पे में बैठी रही, दूसरे के मेहरारू आए, हमार मेहरारू बन के बैठी रही, बतौतो ना आए रही। हैं, डबल रोल का फायदा उठाए लियो, हाँ? चली जाओ बस नजर के सामने से हमरे, फिर देखाई ना पड़ी, कह दी था हम फिर से। अच्छा ठीक है। हमार मोटकी हमरे साथे केतनो अत्याचार करत है, हमें कुल बर्दाश्त है, लेकिन मोटकी तो हमार मेहरारू हुए, आ तू दूसरे के मेहरारू आए के हमार मेहरारू बने के कोशिश करत रहे हो तू, हैं? अब खड़ी का हो, जाती नहीं कि आरती उतारी तहारी खड़ा होई का? जाओ, जाओ यहाँ से, हमरे घर से जाओ। या ललका दखिनहा बहिनी, जाइत है। त हम का करी जात हिउ? आए रही तो जाबू नाय का? आए रही हमरे बड़की जिज्जी का स्थान लिया है। ई नाय जानतिन कि उनके साथे ललकी दखिनहिया है। आ उनका स्थान लिए चली रही है। चली जाओ बस, आयु ना फिर, जैसे बड़े जने कहत हैं, ध्यान में रखियो बतिया। हाँ तब काव, आज तक केउ हमरे भैंसिया का स्थान ले पाए है? हाँ, मतलब हुआ कि हमरे बड़की जिज्जी का जगह ले पाए है कि तू ले पाइबू? ठीक है, तब चलित है बहिनी लोग। अच्छा रुकाओ, हमें ई तो बताए जाओ कि का माजरा रहा आखिर, कौन साजिश से तू आ रही हो हमार मेहरारू बने, ई तो हमें बताते जाओ। हाँ तब का, जौन तू पलनिया कइ के आ रही हो ना, कुल बताए जाओ, ना हमसे बुरा केउ हुआ नहीं, घर में बांध के और मार लिया अच्छा खूब, ना बताए दिया। आखिर काहे आ रही हो, काहे आ रही हो तू हमार जगह लिया? या बहिनी लोग, ना पूछो तब्बे ठीक है हमसे हमार हाल। हम यहाँ कौनो साजिश से ना आए रहन, उ तो ललका दखिनहा बहिनी दोनों जनी हमें पेड़वा के तरह से लियाए लाई। हमरे घर वाले हमें छोड़ दिहिन ना, धत्कार दिहिन ना हमें। हम तो रोड पे आए गए रहनी, नाते चली आए अचानक। उ तो हम देखेन कि हमार यहाँ हमसकल है, तो हम वही फायदा उठावे लागे रहन। नहीं तो हम बहिनी कबो यहाँ आइबे ना करतेन तहरे घरे दुआरे। हमें खुदे नहीं मालूम रहा कि हमार हमसकल और यह घर में रहत है। उ तो सोचन हमरे सर के ऊपर छत नाई है, तो छत मिल जाई, दुई वक्त के रोटी मिल जाई, अपन रहब ठाट से, का करे खाए। एक दिन इन्हीं लंबू जौन हइन बनवारी जी, हमार हाथ पकड़ लिहिन ना हवी बाजारी में, तो हमार आदमी हमें देख लीन ना, वही दिन से हमें छोड़ दिहिन, हम तो रोडे पे आई गए। हम का करी, हम कहाँ जाई, हम तो बिलाए गए रे दादा, रे दादा। हमार संसारवा लूट लिहिस दादा, ई बनवरिया, आहा। कहिया तहार हम हाथ पकड़े हन? अरे वही समोवरवा के बजरिया में आए रहन हम मिर्चा खरीदे रे दादा, वही में तू हमार हथवा पकड़ लिहो रे दादा, वही दिन से हमार जिंदगिया मिट गए रे दादा, नास होई गए, नास होई गए रे दादा। काव रे दादा, रे दादा, रे दादा लगाए ही खड़ी होई का? कहिया हमार बनवरिया हथवा पकड़ लिहिस तहार? देखे मटकी, देख। ना हो, हम्मा एकरे बात पे एक रत्ती भरोसा नाई है। नहीं बहिनी, कुल झूठ बोले, लेकिन ई झूठ नाई बोलित है, काहे कि अब हम्मा ये घर में रहत नाई है, अब तो हम जाइत है, तो हम का करब झूठ बोल के? का लागत है रे दखिनहिया, बड़े जने सही में हथवा पकड़े हुइहैं? अब का बताई ललका जिज्जी, का सच है, का झूठ है, हमें का मालूम। सुनो के जना पे बताइबे करे। उ का है ना, हम जानित है, तू जान के हमार हथवा नाई पकड़े होबो। हमरे दुनो जनी के सकलिया यक्कई मियर का है, त सोचे होबो कि हमार मोटकी हुए, तोही नाते पकड़ लिए होबो। लेकिन हमार मर्दा हमें चीन्हत है, अच्छी तरह से चीन्ह जात है, हमार रंग ढंग बातचीत जानी जाला कि हमारी झुमकहा हुए, वही नाते हमें त्याग कई दिहिस, त्याग छोड़ दिहिस हमें कि दूसरे मर्दे के हाथ पकड़े रहू, हमें धत्कार दिहिस अपने जिंदगी से। एक तो हमार माई बाप बहिन हमें छोड़ के चला गईन। कहाँ? परलोक? नहीं बहिनी, उ तो हमें नाई जानकारी है कि परलोक हइन कि धरती पे हइन, ई नाई जानकारी है हमें। हमें इहे जानकारी है कि बांसी का मेला लाग रहा, खूब बम्पर मेला रहा। वही में हमार माई बाप, हमार बहिन गवा गए रहा मेला करे और झूला उला झूला गवा गए, कुल्फी उल्फी खावा गवा गए। तब? तब बहिनी, यक्का लाग एतना तेज भीड़ आई गए, एतना तेज भीड़ आई गए, एतना तेज भीड़ आई गए। फिर का भे, अगवा अगवा कुछ बताइबो? फिर बहिनी का भे, बताई था। बताओ, जल्दी आ जाओ, अपने अपने घरे दुआरे। बताइत है, बताइत है। फिर एतना तेज भीड़ आइ गए, बस वही में हथवा पकड़े रहन अपने दादा माई का, बस हम छूटि गएन रे दादा। हमार माई बाप बिछड़ गइन रे दादा। हमार बहिनिया, सोने जैसन बहिनिया हमार छूट गई हमरे हथवा से रे दादा। हम ज्यादा सलिया के नाई रहन, हम 2 साल के रहन सिर्फ। हमार माई बाप हमसे बिछड़ गइन, हमार घर दुआर वाले हमें भगाए दिहिन, हमार मर्द हमें धत्कार दिहिस। हम तो बिलाए गएन कुलवर से दादा। अब हम कहाँ जाई? अब हम कहाँ जाई? हम मर जाई लाव, हम मर जाइत है, जाइत है, हम मर जाइत है दादा, जाइत है। ये झुमकहा, रुका तो तनी। का हुआ? फिर से कौनो हमसे गलती भई गई का? माफ कइ दिहो, भूल चूक माफ कइ दिहो, हम चलित है अब ना आई तोहरे जिंदगी में हम आग लगावे, जाइत है हम, जाइत है। ते आग लगावे नाय बहिनी आए रहे हमरे जिंदगी में, ते आग बुझावे आए रहे, जौन हमरे सिनवा में जलत रहा, हमरे दिल में जलत रहा रे दादा। रे दादा? हाँ रे दादा, हमार झुमकहा। हमार झुमकहा? ई का कहा थियू? अरे हमार बहिनी, तू खोई गई रहियो, बरसों पुरानी हमार बहिनिया हमें मिल गई आज। बरसों पुरानी बहिनिया? हाँ, तू हमार बहिन हो। अरे जौन खोई गए रहनु हम ही होई। अते हमार बहिन हो, हमार सगे बहिन, हमार अपन खून। अरे हमार झुमकी बहिनी, अरे हमार दीदी। अच्छा, अब समझ पायन, ई डबल रोलवे दूनो आपस में बहिन बहिन हुआ है।